संपादक भैया, राम राम, जय जय राम भैया। का हाल चाल है भैया? हम आप तुम्हार वही पुरनके व्यवहारी बोल रहे हैं। हाँ, जगधर मिसिर पुरवा से। हाँ, जगधर मिसिर। हाँ, हमरे यहाँ बूढ़ो बैठी हैं बगल में। हाँ, उनकी तरफ से और सबसे पहले हमारी तरफ से आपका, आपके यहाँ रहे वाले जितने लोग हैं, सबका जौन है यथोचित राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, हैं, सत श्री अकाल पहुँचे। और हमारे यहाँ बूढ़ा बगल बैठी हैं, हाँ, वो तो तुम्हार, हमका ना बताओ, कहूँ गड़बड़ाए दियो मामला भैया, वो तो, हाँ, तुम्हार नाम सुनते भए, हाँ, वो बगल बैठी हैं, हाँ, बैठी हँस रही हैं। और भैया उन्हों कहत हैं, तो उन्हों की तरफ से आपके यहाँ जौन है घरेतिन के साथे जितने भी औरतें हैं, छोट बड़ी, अमीर गरीब, हिंदू मुस्लिम, सिख ईसाई, जितने हिंदुस्तानी हैं, सबका जौन है भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे यथोचित। और जौन है, और बताओ संपत भैया, का हाल चाल है? हाँ, खेती पाती सबसे पहले बताओ, हम तुम किसान आदमी आन भैया। हाँ, खेतिन लेहे भैया, हाँ, खेती का हाल चाल है? बियारन वारन किहो नहीं किहो? बियारन तो होइगा होई, तो हाँ, अब तो तुम्हार लगावे वाली होइगा होई। हाँ, हमरे यहाँ वाझा वाझा जौन है, वो जौन है, वो वर्मा जी जौन है, जादव भैया हैं, जहाँ जिनके पास साधन रहा है, उनके बियारन सब भैया तैयार होइ गई है, लागब शुरू होइ गवा भैया। हाँ, बियारन लागब शुरू होइ गवा है। अबहीं जब लोग मतलब धान लगवा लेहैं, बियारन लगवा लेहैं, उनका मनई मिल जइहैं, मजूर मिल जइहैं, और नहीं जैसे तुम्हें भब्भर होइ जाई, तो न लगवैया मिलिहैं, न खुदवैया मिलिहैं भैया। बड़ी मुश्किल है भैया, बड़ी बड़ी समस्या है। खेती करब बड़ा मुश्किल है भैया। हाँ, खेती करब बड़ा मुश्किल है भैया, बहुत बहुत मुश्किल है। हर स्तर पर, पग पग पहिया जौन है, बड़ा संघर्ष करे के पड़त है। हाँ भैया, अब सोच लेव आप कि धान के जौन है, बियारन करे से लेके, मतलब बियारन खुदवावे का, लगवावे का, निरवावे का, हाँ, अरे पच्चीसन जौन है, हाँ, हाथ जोड़े के पड़त है भैया। और जौन मनई के, हाँ, मनई अब मिलैया नहीं है, मनई मिलत नहीं है, मनई के सहारे कोई काम नहीं हो सकत, खेती बड़ी कठिन होइ गई है भैया। और सबसे खराब हालत तो जौन बिच्चा वाले हैं, मध्यम क्लास वाले हैं, 2-4-10 बीघा वाले हैं, उनके बड़ी है। हाँ, 15-20 बीघा वाले वही हाल है भैया, सब छोटे किसान। हाँ, छोटे किसान भैया, और का हाल चाल है? हमार बियारन तैयार होइ गए है। हाँ, बियारन तैयार होइ गए है, आज 15-20 दिन के होइ गए है। हाँ, 15-20 दिन के होइ गए है। लोग कहत 25 दिन पर और मतलब 30 दिन पर बियारन लगावे वाली होइ जात है। हाँ, लेकिन लत्ती भैया मजबूत होइ जाए भैया, तब लगावा जाए तो अच्छा रहत भैया। हाँ, अब हमारा ख्याल है, हाँ, हमारी होइ जाई भैया। बोले रहो, तुम बोले रहो। हाँ, हमारी होइ जाई हमका जहाँ पर भैया, और मुश्किल से, हाँ, मुश्किल से एक हफ्ता बाकी है। तुम्हरे यहाँ का हाल? हमरे यहाँ तो वाझा वाझा लाग गवा है, सबके लाग गवा है। हाँ, यादव हमरे, मतलब, यादव हमरे लगवाइन 4-5 बीघा भैया। हाँ, वर्मा जी के लाग गवा है। और बताओ का हाल चाल है? और सब ठीक है। पिपरमिंट के हाल बताओ, तुम्हरे यहाँ का हाल है? हमरे यहाँ पिपरमिंट भैया, इस साइड, हाँ, इस साइड, हाँ, खूब तेजी से लोग काट रहे हैं, लेकिन आज 4-5 दिन से भगवान लगातार, हाँ, लगातार अपन के मुगतवा किहे हैं, कृपा किहे हैं भैया। हाँ, अब मतलब जौन है, अगर कहूँ पानी कर्रा के बरस गवा भैया, तो जौन जो पिपरमिंट लोग लगाए हैं भैया, उमा तेल सब उतर जाई भैया, सब, हाँ, कीन करावा, हाँ, जौन मिंथ्या जाई भैया, हाँ, सब बेकार जाई भैया। अब मनई जुटा है, जैसे मौका पावत, घाम वाम देखत, जैसे कहा, लोग जल्दी जल्दी जी के तैयार होइ गए, वो लोग काटे में प्यारे में जुटे हैं भैया। अब की बार बहुत परथा नहीं आ रहा है, हाँ, 4-5 किलो बीघा आ रहा, मुश्किल से आ रहा है भैया। हाँ, सब लोग कहत रहे हमरे यहाँ से। हाँ, और बताओ तुम्हरे यहाँ का हाल चाल है, सब ठीक है? यही हो, ये साइड पहिया तो का हो, ये तो वैसी जौन है वो जूझे जा रहे हैं। हाँ, वो जौन है इराक उमा जौन है, का नाम है वो, इजराइल में यहाँ युद्ध छिड़ा है। हाँ, लोग काल गए हैं पंचायती में, तो लोग कहत रहे युद्ध जौन सुलह भय है, युद्ध फिर से होबेन है, दोनों कर्रान बैठे हैं, बिच्चा में अमेरिका जौन है, हाँ, उन्हों साथ तो भैया भौजी बनी है भैया, न को माने न जाने, वो बिच्चा में भौजी बनी बैठी हैं। हाँ, ये साइड अमेरिका अपना कहिया, हाँ, अपना कहिया जौन है, अरे का करे हमका तुमका भैया, या जौन है राजनीति ही है भैया, हर स्तर पर तो राजनीति है, हर स्तर पर राजनीति है। हाँ, अमेरिका, चीन, जौन पांचों देश हैं भैया, बड़के ही सब आए भैया, सेठ आए, जिम्मेदार आए, हाँ, बड़े बड़े वो आए, जहाँ यहाँ ही सब बड़के बनिया आए भैया, बड़के बनिया आए। हाँ, इनका है अपना काम बनता, का करावे जनता भैया, वो आलम है भैया। हाँ, चाहे अमेरिका हुए, चाहे ब्रिटेन हुए, चाहे चाइना हुए भैया, ये सब आपन काम द्याखत हैं, गाँव के जिम्मेदार आए भैया। हाँ, कि आपस में सब लोग लड़ा करो, उनके हियाँ से असलहा खरीदा करो, उनसे मदद मांगा करो, वहाँ उनके मुहारे जाए जाए हाजिरी दीन करो। ये जैसे गाँव राम होत भैया, वैसे दुनिया स्तर पर, विश्व स्तर पर होत है भैया। हाँ, विश्व स्तर पर भैया होत। काल पंचायती में गए रहे, कल पंचायती में गए रहे, अरे दुनिया भर के बवाल छिड़ा रहा। कोऊ कहत रहा कि जौन है, वो जौन है, ईरान जौन है, वो का नाम है, हाँ, ईरान और जौन है, वो जौन युद्ध शायद बंद भवा है, कहत रहे फिर से होई, और जौन ईरान वाला जौन है, अरे ईरान वाले जानत हो, ईरान वाले जौन राष्ट्रपति हैं खमनेई, उनका लोग बतावत हमरे जिला के हैं, उनके खानदान जौन है हमरे जिला का है, बाराबंकी का भैया। हाँ, खमनेई हमरे यहाँ रहे वाले हैं, खमनेई बाराबंकी के रहे वाले, जानत नहीं जानत हो, जान लियो नहीं जानत हो तो। ये किंतूर गांव का है, उनके खानदान जौन है, हाँ, चार छह पीढ़ी पहले हुआँ गवा रहा भैया। हाँ, हाँ, वही राष्ट्रपति बताओ तो भाई, बहुत जिद्दी आदमी है, लेकिन उसे बताओ तो आतंकी के साथ दिया, सब लोग कहत रहे, सब लोग पंचायती में कहत रहे कि ईरान उरान जौन है, ईरान जौन जितने आतंकी देश हैं, उनका सबका पैसा जात है, और कहते, लेकिन भैया बताओ, बड़ा हिम्मती है बुढ़वा। हाँ, बुढ़वा बड़ा हिम्मती है। अमेरिका जौन है, हाँ, अमेरिका तो रंग बदल रहा है, गिरगिट की तरह रंग बदल रहा है। पहले कहे हम उनका मार, हम जौन है बिना, हाँ, मरवा डारे, मार डारे बिना मनबे ना, उनके बाद कहे रहा ना वश करबे, उनके बाद आज तो बदले हुए रूप में है, जैसे नहीं ना कहे कि यही बड़ी खराब बात है भैया। हाँ, हाँ, आज मतलब मिनटन महिया तो रंग बदलत है। अब अमेरिका वाले, हाँ, अब उनसे दोस्ती कीन चाहत हैं, अब तक उनके ऊपर बमबारी कीन है, कुछ समझ में नहीं आ रहा है ये भैया, राजनीति का है, का करी, का न करी, कुछ कहे वाला नहीं। अरे यार, राजनीति भैया का बताई तुमका, या राजनीति देश का कहाँ ले जाए है भैया, हमरे तुम्हरे बिच्चा मा या राजनीति का करउबे, कुछ जगधर मिश्र के समझ में नहीं आ रहा भैया। अरे वो सुनो हो, इटावा में का हो गया है? अरे काल पंचायती में गए तब हम मालूम है यार, पंचायती में गए तो हुआँ बड़ा हाहा मचा रहा, बड़ा हाहा मचा रहा। हाँ, बताओ कि इटावा में हियाँ कोई महाराज आए, हाँ, पंडित जी, उनके हियाँ जौन भागवत, हाँ, भागवत होबे रही। लोग जब गया भदरसा चारों धाम होए आवत है भैया, तो बिना भागवत सुने जौन है, वो जौन यात्रा पूरी नहीं हुवत है। उसके बाद ब्रह्मभोज हुवत है भैया। ये लिए हर आदमी जौन है, जे जौन है चारों धाम होए आवत है, अपने पुरखन के गया कह आवत है, वो जौन है भागवत जरूर सुनत है। और भागवत भैया तो, हाँ, जात पात के कोनो बातें नहीं होत भैया, इमा तो ज्ञान के बात होत है, ज्ञान के बात होत है। और जौन ये कुछ जिहका ज्ञान हो जाए भैया, जिहका ज्ञान हो जाए, लेकिन अब ज्ञान में कोनो जात पात तो है नहीं भैया। ये जितने बड़के हैं, जहाँ चाहे आसाराम बापू हुए, चाहे हुए वहाँ मुरारी, अरे कोऊ इमा जौन है हिंदू महिया ब्राह्मण कोऊ ना है भैया, ब्राह्मण कोऊ ना है भैया। हाँ, अब लेकिन जौन हुआँ भैया बतावत है, कोनो कथावाचक रहा, उनका पंडित जी जौन है, हाँ, वो लिखत रहे अग्निहोत्री, तो अग्निहोत्री तो भैया मतलब ब्राह्मण होत कानकुब्ज महिया भैया, हाँ, सब लोग बतावत रहे, तो अग्निहोत्री समझ के उनका जौन अपने हियाँ ले आए कथा सुनवा, हाँ, और वो कथा महिया बतावत है, जब उनका ज्ञान उतना नहीं रहा, पहले बताओ कुछ और कहत रहे, हाँ, जब नहीं रहा वैसे रहा, और बताओ तो हुए भैया मामला जौन है, कुछ बोले बोले, वो गलत बोल गए, ये श्लोक गलत बोल गए, का गलत बोल गए, वही बहस छिड़ गए, धीरे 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 कह के मामला कुल सभा बड़ा बवाल हो गया, बतावत है। अब कुछ लोग भाई बतावत हैं कि जो उनके जौन मुड़वा दिहन गवा है, यही हमका खपटावा लोग दिखावत रहे कि उनके जौन है, हाँ, वो बाद में जौन है, उनके बाद बताओ, दुई ठिया हुआ रहे भैया कार्ड, दुई आधार कार्ड रहे, एक मा अग्निहोत्री लिखा रहा, एक मा यादव लिखा रहा भैया, हाँ। और जौन है ठीक से भागवत, मतलब जौन है भागवत बाँचब आसान है भैया। अरे भागवत बाँचब आसान नहीं है, चाहे बाम्हन होए, चाहे कोरी होए, चाहे ठाकुर होए, चाहे कुर्मी होए, चाहे अहिर होए, चाहे जेको होए। अरे श्रीमद् भागवत वह है जिनका कि जौन है भगवान व्यास जौन है लिखिन रहे और सुखदेव महाराज ऐसे रहे कि जौन 7 दिन मा एका समेट दिन रहे, वरना भागवत 7 दिन मा समेटे वाली चीज ना है। संपादक भैया, आप तो जनते हो, पढ़े लिखे हो भैया, हाँ, वे भागवत के बारे में ज्ञान होए चाहिए, सब कुछ होए चाहिए भैया। लेकिन अब तो सब गाँव गाँव लोग भागवत कहे लाग हैं। जे काल तक का रामलीला में राम बनत रहे, उन्हों जौन कथावाचक होइ गए हैं। तो पढ़ाई लिखाई गए वैसी वैसी, ऐसी वैसी कि चार छह ठो जौन गाना सोहर बढ़िया होइ गए, और जौन है चार छह दृष्टांत जान गए, जिनका कि आम आदमी जानत है, पता लाग उन्हों भागवताचार्य होइ गए भैया। लेकिन कुछ कहे वाला नहीं है। जे को है, वो राम के नामे लियात है, भगवान जौन कृष्ण के नाम लियात है, उनके जौन है, हाँ, उनके बखान करत है। है तो है ये, जे जस उतना ज्ञानी है, वो उतना करत भैया, बड़े बड़े जौन है। और लेकिन अब बताओ तो हुआँ बड़ा बवाल है हुआ, उनका सब जने मिलके जौन है बताओ तो मूड़ मुड़वा दीन, मूड़ मुड़वा दीन भाई। कुछ लोग कहा तो उनके ऊपर जौन है, तो उन मेहरुआ के जौन है, का कही का हो हम? अरे पेशाब बताओ उनके, हाँ, पेशाब छींक दीन उनके मुड़े में मेहरुआ के। अब सब लोग बताओ भाई, या तो बड़ी नालायकी आय, ये तो बड़ा गलत आय, इका कोई सही न कहि सकत भैया। अरे कोई, हाँ, अगर वही फरार रहे, वही फरार होइके 420 बना के जनता का बेवकूफ बनावत रहे, बामन के नाम पर कथा कहत रहे, मालूम कुछ रहा नहीं, लोग टोकिन टाकिन, ऊपर सब सामाजिक वो भवा, तो अतना बड़ा। लेकिन भैया जौन है, ऐसा करब ठीक नहीं रहा। जेकर उनके, हाँ, मूड़ सूड़ मुड़वाए का फायदा रहा, काहे मारे पीटे भाई? अरे भगा दे तू, जाओ भैया, तुमका हम जौन है वो ब्राह्मण समझ के लाइन रहे, अब तुम यादव आओ, तुम हमका बेवकूफ बनायो, जाओ तुमका भगवान देखी। हाँ, अब रात कह देती, कोई बातें नहीं रही, लेकिन भैया जौन भवा तो बड़ा गलत भवा। लेकिन वही के बाद जौन कुछ आज हो रहा है भैया, यो बड़ा गड़बड़ है भैया। इधर हमरे बगल में यहाँ हमरे राम पलटन यादव बैठे हैं, राम पलटन यादव भैया बैठे हैं, जाओ शिव कुमार यादव भैया बैठे हैं, वर्मा जी बैठे हैं, ठाकुर साहब बैठे हैं हमरी पंचायती में। सब लोग जौन है, सब लोग कहत हैं भैया, देखो भैया, कौनो जाति, कोई समूह जौन है गड़बड़ नहीं होत है भैया, कोई परिवार गड़बड़ नहीं होत है, ओहिमा एक, दुई, चार, छह आदमी हो सकत है भैया, व्यक्ति विशेष हो सकत है भैया। अरे गलती किहिन दुइ जने पंडित, अब गरियाए जा रहे हैं पूरे देश के पंडित भैया, यो कहाँ का इंसाफ आय, यो कहाँ का न्याय आय? अब अखिलेश भैया और वही भाषा में बोल रहे हैं जैसे उनका कि बामन से कोई मतलब नहीं रह गवा है, बामन उनके दुश्मन हो गवा है। अरे ऐसा नहीं भैया, ऐसा नहीं है। बाभन के और यादव के दोस्ती आजो है, आजो है। और इनका तुम तूर न पइहो, चाहे सुदामा के गरिया दियो और चाहे जी का गरिया दियो। सुदामा जी के और कृष्ण जी के दोस्ती जौन है भैया, वह जी का दुनिया जाहिर है, जग जाहिर है भैया। अब तब आज चाहे जब वो कहे, मुँह तुम्हारा है, भारत चाहे जौन बक दियो, चाहे जौन बक दियो, यू लोकतंत्र आय, लोकतंत्र में तुमका बोले का अधिकार हो गवा है। अगर कहूँ राजतंत्र होते तो जबान खींच लीन जाते भैया। हाँ, जौन कुछ इसमें हो रहा है, ये राजनीति के लिए, वोट के लिए जौन है, भाई भाई अलग हो गए, जात जात अलग हो गई। बताओ, यू कितना बड़ा बवाल हो, हियाँ से लेके लोग बतावे पंचायती में हियाँ, ये बिहार तक का हो गवा है। हुआँ यादव बामन, हाँ, बिल्कुल शुरू हो गवा है। हियाँ यादव बामन शुरू हो गवा है। सब लोग दिखावत रहे, यही तुम्हारे का नाम है, खपटहवा में हियाँ, खपटहवा में बतावत रहे, हमका लोग दिखावत रहे, कुछ लोग रैली करत रहे, इनके खिलाफ जौन है, हाँ, इनके खिलाफ फिर जितना यादव है, बतावत कोई अहिर रेजिमेंट बनी है, वो इनके चंदन यादव कोई है भैया, उनके आह्वान पे हियाँ हुआँ इटावा में हियाँ भैया जौन है, जौने गाँव घटना भई है, हुआँ भैया बहुत बड़ा, मतलब, हाँ, बहुत बड़ा हमला किहिन भैया, गाँव फूंके जात रहे, वहाँ पंडितन का आबादी बिगाड़े जात रहे, भारी पुलिस रही हुआँ, लाठी और गोली सब कुछ चला भैया, फायरिंग भय, और जौन तब जाए के जौन गाँव वालेन का पुलिस वाले बचाए पाए भैया। यह नीक ना आय, यह गुंडई नीक ना आय भैया, यह गुंडई नीक ना आय। हाँ, जैसे पंडिताइन जौन है, अगर मूत छींक दीन, उनके बार बनवा दीन, यो गलत आय भैया, तो ये गुंडई करे बेकार आय भैया, गलत आय भैया। लेकिन को कहा है, अब का करे, हमका तुमका, चाहे राम राजा हुए, हाँ, का करे, सैकड़ बोले वाला नहीं है भैया, जमाना खराब आ गवा है भैया। नहीं तो हमरे आपके हियाँ आप देखत रहो, जात के कोनो बंधन नहीं रहा, सब लोग मिलजुल के रहत रहे। लेकिन जब से यह राजनीति आ गए भैया, तब से सब भैया बड़ा गड़बड़ हो गवा भैया, बड़ा गड़बड़ हो गवा भैया। अब वह गड़बड़ आजो हो रहा है भैया, जौन कुछ बाकी बचा है भैया, हाँ, हुआँ वो तो अपन राजनीतिक मौज ले आते हैं, यहाँ हमार आपके जौन जहाँ चार लोग एक साथ उठित बैठित है, वो भैया अमन गायब हो रहा है। हुआँ राजनीति हो रही है, यहाँ हमार पंचन के जौन है, जौन आपसी प्रेम बना है भैया, ऊ टूट रहा है भैया। लेकिन को समझावे भैया, को समझावे, को समझावे कि हाँ भैया, और बताओ का हाल चाल है? ठीक है? हाँ, हमरे हियाँ सब ठीक ठाक है। वो राम पलटन के जौन पतोहवा रही ना, हाँ, वो उनके रजुआ साथे भाग गए। रजुआ का रहता है? हाँ, बस, हाँ, राउत, हाँ, वही साथे भाग गए। आप लोग बताओ, कहीं पहले से लौंडा सार आवत जात रहा, कोई ध्यान नहीं दीन। हाँ, थाने वाने में रिपोर्ट उपोर्ट भय है, लेकिन अब लौंडा लेके भाग गवा भैया। हाँ, अब का नाम, शिव कुमारी के सांप काटिस भैया, शिव कुमारी के सांप, असली सांप रहा भैया। ये शायद हियाँ बड़ी गर्मी होत है ना भैया, ये शायद बताओ ना, सांप के पास जहर बहुत होत है, काट फाड़ खाइस रहा है भैया, फाड़ खाइस रहा है। लेकिन जौन है, हमका मालूम, हमका तुरंते सब लोग जौन है सरकारी अस्पताल जाओ और कहूँ अलग न जाए वैसी वैसी, नहीं तो दिक्कत हो जाई। खैर, अस्पताल गए रहे, 3-4 दिन बताओ जाती नहीं, तो जाके ठीक भई हैं। हाँ, बड़ा असली फटारा रहा भैया। ये शायद गर्मी में हियाँ, अब तो बरसात आ रही है ना, अब तक जौन गर्मी से बिलबिलान रहे, और उसके बाद जब पानी बरसी, तो पानी जब इनके बिरमा घुसी, तो पानी से बिलबिलइहें भैया, तो गाँवे घर की तरफ भगिहें भैया। हाँ, यऊ जीव आए भैया, यऊ जीव आए भैया, पानी सानी बरसे लागत, तो यऊ सब छाहा हियारत हैं भैया, छाहा हियारत हैं। और हमें तुम्हरे बिच्चे में इनका राय है भैया। हाँ, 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 का करें भैया, जीव जन चाहे जो को हुए, हाँ? और सबका यह हालत है, सबका अपन यह शरीर प्यारी है भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है? ठीक है, हमरे हियाँ सब ठीक है। अरे वही जौन है हमारे यहाँ मास्टर नहीं रहे हो, अरे शुक्ल आचार्य जी, अरे का नाम प्रवक्ता जौन रहे, हाँ, ठीक है, शुक्ला, उनके पर जो पतोहवा के एक्सीडेंट सही नहीं हो गया रहे। अरे काया तुम्हरे उठे भैया सब जन के पास भरा है। हाँ, आज के करीब 5 तारीख के भरा है, कब भरा है? हाँ, वह उनके बहुरिया जौन है, वही टेम्पो के नीचे भैया दबाए गए रहे। हाँ, बतावत हैं, और विकास बाबा मियाँ दवा ववा कीन गए रहे, ठीक रही भैया, ठीक रही, लेकिन जौन कमर से उठ नहीं पावत रही भैया। हाँ, बताओ तो आज अचानक जौन है बहाव खत्म हो गया भैया। ये साहब भैया एक्सीडेंट बहुत हो रहे हैं, बड़ी बड़ी घटना हो रही हैं, जहाँ देखो तहाँ घटना हो रही है, कोई फांसी लगाए रहा है, कोई का कर रहा है भैया। ये शायद समय हमका जहाँ पर बड़ा गड़बड़ आ गवा है, समय बड़ा गड़बड़ आ गवा भैया। हाँ, समय बड़ा गड़बड़ आ गवा है। और गाँव राव महिया अब जौन है सब आपस महिया जितना जो पहले वाली बात रही वह नहीं रह गए भैया। हाँ, वह नहीं रह गए है। हाँ, और बताओ का हाल चाल है? हमरे यहाँ सब ठीक है ठाक हैं। और अब की बहुत दिन से तुम्हरे पाती नहीं, हाँ, पाती नहीं, आप एक बात भाई बहुते के हमका तुमका करे हैं, बहुत ही बातें हैं, लेकिन हमका जहाँ बस के धीरे धीरे समय हो रहा है। अगर कहूँ वीडियो बड़ी हो जाए तब वो मुश्किल है भैया। हाँ, हम इधर जौन है पिछली बार जौन है आपका एपिसोड नहीं दे पावा, इसके लिए हम अपने चाहे वाले से, अपने जौन है, हाँ, हमारे जौन साथी हैं, सबसे हम क्षमा चाहित है। का करी भैया, घर गृहस्थी के मामला है, घर गृहस्थी के मामला है, बुढ़ापे के दौर है। हाँ, सहारे में को, जहाँ सहारा चाहिए भैया, अगर वो सहारा कहूँ गड़बड़ा जात है तो हमारा वीडियो गड़बड़ा जात भैया। हाँ, हाँ, और सब ठीक होबे करी, तो हम कयामत हम विदा ले ली और अगले एतवार का अगर भगवान चाहिए भोलेनाथ, तो भैया फिर हमारा आपसे मुलाकात हुई, तब हम आपसे और बातें करबे। आज तो कोनो खासे बात नहीं भई, और जौन है हम यही साथे आपसे विदा ले रहे हैं। हमरे तरफ से और हम यहाँ घरेटी की तरफ से आप यहाँ जितने लोग हैं, एक बार सिर्फ अपने जो चाहे वाले लोग हैं, जो लोग हमरे परिवार में सब्सक्राइब करके शामिल हो चुके हैं, उनका सबका हम धन्यवाद देत है। जो लोग अभी शामिल नहीं हुए, उनसे निवेदन करित है भाई, कि भैया हमार वीडियो इस शुरू से लेके अंत तक का जरूर देखो। हम आपके बात जौन है, हम अपने इसमें जो है इस मतलब कार्यक्रम में आपकी बात कहते हैं और ये पत्रकारिता की एक विधा है, उसके तहत हम करते हैं। ये 1980 से हम कर रहे हैं लेखन से और अब ऑनलाइन हो रहा है। और इसी के साथ हम आज बता दें कि मैं जितने नाम पात्र गाँव हैं, सब काल्पनिक हैं, इनसे कोई असलियत से मतलब नहीं है, मूल बात सही होवत है। हाँ, और भैया यही साथ हम सबसे विदा ले रही हैं। एक बार फिर सबका राम राम, जय जय राम, और जो है, वंदे मातरम, जय हिंद।